माई, का भाई? का करत रहा भैया? यहीं त रहन अम्मा, पढ़त रहन। हाँ भैया, मन लगाए के पढ़ा करा, घूमा उमा ना करा। तुहसे हमने सबका बहुत उम्मीद बाय। पढ़ लिख के भैया हमार, अपने भैया के, अपने भौजी के सपना पूरा किहा। करबा सपनवा पूरा ना? हाँ माई, पूरा करब सपना तोहरे सबका। हाँ भैया, देखत है, एक ठो तोहार बड़ा भाई बा, दिन रात मेहनत कइके तुहका पढ़ावत लिखावत बा। दू दू चार चार साल होइ जात है, घर ही ना आवत। केतना हम कही थी, "भैया चला आवा, घूम टहर जा," तब कहत है कि "हाँ, हम घरे चला आउब माई, तो दुइ पैसा कहाँ से कमाबे, कहाँ से ननका के पढ़ाउब लिखाउब?" त भैया, अपने बड़े भाई के उम्मीद पे पानी ना फेर्या। जेतना मेहनत कइके मैं कमाए के तुहें पढ़ावत है, वैसे भैया तू कुछ ना कुछ पढ़ लिख के बन्या। हाँ माई, हम बनबै, मेहनत कइके पढ़ाई करब माई, तू टेंशन ना लिया। आय अम्मा, का हुअत बा? का हुअत बा दुलहिन? इनहीं ननकू के समझावत हई कि भैया पढ़ा लिखा अच्छे से। हाँ अम्मा, ननकू के ताई दूध दूध गरमाए हई, चली दे दी खाए वाए लिए, तब वही लागे पढ़े वढ़े। सोचत हई अम्मा खवाए पियाए दी इनका, अब होमवर्क होमवर्क हुए देखरी कराई दी, ओकरे बाद जाई कंडिया झुरानी बाटे खड़ियाई दी भिटहुरवा मा। ऐसे ही घाम होत बा, जौने झुराई जाए, कुरकुराई जाए बढ़िया। त रहै दिया दुलहिन, हमहीं चली जाई कंडिया ठड़ियाई आई। अपन तू इनका खवावा पियावा, होमवर्क होमवर्क करवाई दिया। नाही अम्मा, तू रहै दिया, अबे हम जाब ठड़ियाई देबै। पुरानिया मनई काव परेशान हो जाबू। अहे अम्मा, हमरे नैहरवा से फोन आए रहा, अगले महीने में बियाह बाटे हमरे नैहरवा। तब फोन किहे रहन उनके लगे, कहन पैसा वैसा भेज दिया, कुछ सर सामान अपन ले लिया। तब नेवतवा त करइन के परे ना अम्मा। हाँ दुलहिन, नेवतवा जब परा बा त करे के परे हइये। हाँ, त उहे सोचत रहन अम्मा, सर सामान अपन ले ली और जाबे, चली जाबे। त दुलहिन, तू चली जाबू अपने नैहरे बियाहे मा, त इनका के देखे? खाना पीना त हम मान लिया बनाए के दई देबे, होमवर्क होमवर्क इनके के कराई? हम त पढ़े लिखे ना है कि इनके होमवर्क होमवर्क कराई देबे। हाँ अम्मा, उहे त हम चली जाब त के इनका होमवर्क होमवर्क कराए, के खाना पीना बनाए के दे टाइम पे, के तैयार करके भेजे इनका? त रहै दी अम्मा, ना जाबे। आ जनती नहीं हो अम्मा, कि ये नहीं के मारा हम अपन लड़िका बच्चा नाई पैदा किहन, कि अब हमरे चार ठो लड़िका बच्चा होइ जइहें, तो हम अपने लड़िका बच्चा में भिराए जाब, तो इनका के संभारे? अपने नैहरे जाई थी अम्मा, तो सब कहिहें कि को हो, 5-6 साल होइगा तुहका बियाह भए तोहर, अब अबहीं तोहरे लड़िका बच्चा नाई भए। अब कहे वाले त कहबे करिहें अम्मा, लेकिन जवन चीजिया हम समझत है, उ दूसर का केहू थोड़ो समझे। अब्बे अम्मा, हम अपन लड़िका पैदा कइ लेबे, तो उतना प्यार थोड़ो इनका दे पाउब छोटकऊ का। बतावा अम्मा, अब्बे हमरे एक दुई लड़िका होइ जइहें, तब हम अपने लड़िका में भिराए जाबे, तो छोटकऊ पढ़ाई लिखाई में बाधा न होइ जाए, उतना थोड़ो इनके ऊपर ध्यान दे पाउब। देखत हू, सबेरे से संझा ले इनहीं में बाझी रही थी। सबेरे टिफिन तैयार करी, इनका तैयार करी, फिर होमवर्क चेक करी, लौट के आवे तब इनका टिफिन चेक करी, होमवर्क दी, होमवर्क कराई, तब हमरे होइ जइहें तो हम इनका उतना थोड़ो ध्यान दे पाउबे। यही के मारा त अम्मा हम अपन लड़िका ना पैदा करत है एक्को। आ एक जने हुआँ से फोन कइके हरदम हमसे कहा करिहें कि छोटकने के पढ़ाई लिखाई ध्यान देहु, खूब अच्छे से पढ़ायु, रुपया पैसा के टेंशन ना लिहु, हम रुपया पैसा कमाए के भेजब। देखत है भैया, तोहार भाई भौजाई एकदम जीव जान लगाए देहे हैं तोहरे पढ़ाई की ताई, आ तू है कि घूमत है, पढ़ते ना मन लगाए के। नाही माई, हम मन लगाए के पढ़त हई। पैसा भेजे हैं अम्मा, कहत रहे कि ननकवा ताई एक ठो स्कूटर खरीद दिया, अपन वहीं से जाए पढ़े वढ़े। हम कहन कि अबहीं ना आए, अबहीं छोट आए हैं, अबहीं साइकिल वाइकिल से जाए दिया, 1-2 साल के बाद थोड़ा सरिस्त होइ जइहें, तब वही लागे लइ दिया स्कूटर। हाँ दुलहिन, अबहीं ना आए, अबहीं छोट आए हैं, अबहीं जरूरी ना आए ना, एक आध 2 साल के बाद तब खरीदियो। अच्छा तब जा दुलहिन, दे दिया खाई लिए, दूध वूध दे दिया पी लिए, होमवर्क होमवर्क कराई दिया इनका। हाँ छोटकू, चला दे दी खाना वाना खाई लिया, तब वही लागे दूसर टहल देखी। हमार बड़की पतोह केतनी बढ़िया बाटे, हमरे छोटके बेटवा का अपने बेटवा समान मानत है। अब केतना वकै देखभाल करत है, एकदम पढ़ाई लिखाई के पीछे जीव जान लगाई देती हैं। लेकिन एक काम गलत करती हैं कि जौन अपन लड़िका बच्चा ना पैदा करत हैं, कम से कम ज्यादा ना तो एक दुई लड़िका अपनौ कइ लेती तो ज्यादा ठीक रहा। लिया छोटकू, खाई लिया हाली हाली खाना, आ दूध पी लिया, ओकरे बाद तोहार होमवर्क कराई दी, आ खूब मन लगाई के पढ़ा। काहे से तोहार भैया यह चाहत है, हमहू यह चाही थी, आ अम्मा यह चाहत थी कि तू पढ़ लिख के कुछ बना। खूब मन लगाई के पढ़बा ना देवर जी? हाँ भौजी, जैसे तू सब जने हमें मेहनत कइके पढ़ावत हा, वैसे हम खूब मन लगाई के पढ़बै। हम तोहरे सबका सपना जरूर पूरा करब। अच्छा ए देवर जी, जब तू पढ़ लिख के बड़ा आदमी बन जाबा, कुछ नौकरी सौकरी करे लगबा, तब हमका भुलाए त ना जाबा? नाही भौजी, काहे भुलाए जाब तुहका? तुहे कभौ न भुलाब भौजी। और माई से ज्यादा हम तुहका मानी थी। बड़ी भौजाई नहीं, तुहका हम अपन माई समान मानी थी भौजी। हाँ देवर जी, हम जानत हई तू बड़ा आदमी जरूर बनबा एक दिन, और जब बड़ा आदमी बन जाए तो हमरे सबका भुलाया जिन, काहे से तुहिन से हमरे सबका बहुत उम्मीद बाटे। एक मारे खूब जी जान लगाए के तुहे पढ़ावत लिखावत हई हमरे सब। भौजी, तू ई कुल जिन सोचा करा कि हम तुहे भुलाए जाबे, हम कभौ न भुलाब तोहरे सबका। नहीं देवर जी, जैसे अबहीं तू छोट हया, और फिर बाद में बड़ा होबा, पढ़ लिख के बड़ा आदमी बनबा, तब उहे सोचत रहन कि जान हमका भुलाए जा। नाही भौजी, हम न भुलाब तोहरे सबका, ई कुल कभौ न सोचियो। अरे का हो जीजी, का करत हइयो? अरे बहिनी छबीला, इहे अपने देवर जी का ना खाना वाना खवावत हई, खाना वाना कहन खवाई दी, दूध दूध पी लिए, तो होमवर्क होमवर्क कराई दी अपन। अच्छा, खाना वाना खवावत हइयो? आ दीदी, तू तो झूठै नहीं भिरान रहत हियो। कहाँ गई इनका माई? मैं ना खाए वाए पौती, इनका खवाई दिए, होमवर्क होमवर्क कराई दिए। तू ही हरदम भिरानी रहत हियो। अरे जीजी, अब तुहू अपन लड़िका बच्चा पैदा करा, का झूठै नहीं में भिरानी रहत हियो? का छोटका, अब तुहू ऐसे कहबू? सब तो कहते ही रहा है, अब तुहू कहे लागियो। गाँव देश के मनई सब कहते रहिन, टोला पड़ोसी सब कहते रहिन, हमरे नैहरे के मनई सब इहे कुल बतिया कहत रहे, लेकिन आज तुहू इहे बतिया कहि दिहु। अब बतावा बहिनी, अब्बे हम आपन लड़िका बच्चा पैदा कइ लियब, तो अपने लड़िका बच्चा भिराए जाबे, तो एनका के संभारे, के एनका देखे बहिनी? अरे तो तोहार बूढ़ा हई ना एनका माई, अपन वही संभारिहैं ना एनका। अरे बहिनी, बूढ़ा हमरे खुदे बूढ़ भई हैं बेचारे, वह अपने आपे के ना संभारी पौतीन तो का एनका संभारी पइहैं? ए जीजी, एक बात कहू, बुरा ना मानियो। देखा, आपन अपने हुआ थिन जीजी, परावा परावा हुआ थिन। चाहे केतना तू इनके सथवा करबू, बदियम देखबू धोखा दई देइहैं। नाही छोटका, हमार देवर हमक ना आया है, हमार देवर कब्बो ना ऐसा करिहैं। हमें इनके ऊपर पूरा विश्वास बाटे, जानियो। अरे जीजी, बहुत जने के देखेन, तोहरे बाकी बाटे। अच्छा हे जीजी, सरसई तेल धरे हुआ तो हमका दई दिया नापी के एक कटोरी, हमरे पेराई जाए तो दई दिया भाई। तेलवा तो हमरे हइये बा सरसैया के, लेकिन मोलाऊ हुए। एक कटोरी दई दिया पेराए हुआ तो अपने बिटिया के मुड़वा धराइए है। अच्छा, सरसई तेल मांगे आए है उ, तो पहिले काहे नाहीं बतायो? तेलवा तो हमरे हइये बा जीजी, लेकिन मोलाऊ हुए। वही के मारा कहत हई दई दिया, अपन हमरे आए तो हम नाप के दई दिया भाई। तो ठीक बाटे बहिनी, लिए जब नापिन के लिए बाटे उधारे तो दई दियब, काहे ना दई दियब तेलवा, तेलवा तो हम पेराइन है। मुला जीजी, ई काम तू बहुत गलत करत हऊ, जौन आपन लड़िका नाहीं पैदा करत हऊ। देखत हऊ, हियाँ आपन बिटिया बेटवा तो साथ ही ना दियत है, बुढ़ापा में लात मार के भगाई दियत है। तू हियाँ दूसर के हुए, ये देवर भला होइहैं, ये तो और पिछवाड़ा से बात करिहैं। हमार बतिया तू गांठ बांध लिया जीजी, तू चाहे जितना करबू इनके सथवा, एक दिन लात जरूर मार देइहैं तुमका, एका भूलियो ना। हाँ? अच्छा हे रंगीला, आपन भलाई चाहा तो तुरंत उठी जा, उठ के भाग लिया हियाँ से, और दोबारा हमरे दुआरे देखाई ना पड़ी। यह मेर के बात कहीं करे खोए तो, हाँ नहीं तो। अरे जीजी, वह तेलवा मांगे आए रहन, और ना हम तोहरे दुआरे का करे उबे करी थी। तेलवा ना अब फुलेलवा तुमका दे दिया भाई, चलिन जायु, ए नहीं तो, आए हैं हुआ कुफार बोले हमका। हे जीजी, आज हमार बतिया तुमका भले बेकार लागत बा, लेकिन कुछ दिन के बाद तू खुदे कहबू कि हाँ दखिनाही सही कहती रही। जाती हऊ कि ना जाती हऊ? कल्लम चली जायु, भाग जाइए हमरे दुआरे से, दोबारा देखाई न पड़ियो। हाँ, हाँ, जात हई जीजी, जात हई। सही बतिया कहे ऐसे मिर्ची लागत है सबके। हियाँ जेका पैदा करा, उ पूछता ही नहीं ना माई दादा का, देवर सेवर भला काई के का हुआ थे। भतार काटो नाही त, आए नहीं हमका ज्ञान बतावे। सरसई तेल देवेन का, तेल ना फुलियल देवे। दोबारा हमसे आए नहीं कुछ मांगे ना, तेनका हम डंडा लेके भगाऊ। देखत हा देवर कैसे कहि के जाती बाटे छबिलिया। तू बदला ना देवर, नाहीं त हमका सब ताना मारिहैं। नाही भौजी, इनके सबका कहे दिया जवन कहत हुए, तू उनके सबका बात ना मानियो, हम बदलब ना। भौजी तू टेंशन ना लिया, पढ़ लिख के हम तोहरे सबका नाव रोशन कइ देबै। हाँ देवर जी, खूब तगड़े में रोशन किहा नाव, तौने चारी ओर उजाला होइ जाए। जौन भतार काटिन देख के जरत है नरवसिन पड़वसिन, एहन और जर के कोयला होइ जाए। अच्छा लिया देवर जी, हाली हाली खाई लिया आ दूध पी लिया। दूधे में कैल्शियम रहत है, प्रोटीन रहत है, दूध दूध पिए के चाही। दूध दूध पीबा तो दिमाग लागे पढ़ाई में, मन लागे पढ़ाई में। घरही के मंदिर बनैबे, घरही के मंदिर बनैबे, तीरथ करे बाहर ना जैबे। घरही के मंदिर बनैबे, तीरथ करे बाहर ना जैबे। सासू के कौशल्या, ससुर जी के दशरथ। सासू के कौशल्या, ससुर जी के दशरथ। अपने बलमा के राम जी बनैबे, तीरथ करै बाहर ना जैबे। अपने बलमा के राम जी बनैबे, तीरथ करै बाहर ना जैबे। घरही के मंदिर बनैबे, तीरथ करै बाहर ना जैबे। चला बहिनी, हाली हाली बर्तन धोइ ली। और देवर हमरे पता नाहीं कहाँ है, वनहू तैयार कइके स्कूल भेजे के बाटे, बनाई लेट होइ जाए। दुलहिन, ए दुलहिन, अरे दुलहिन, बर्तन मांजे बैठी हयू? हाँ अम्मा, कुल बर्तन खाली है रहन, हम कहला मांज के धई दी हाली से, तब भई लागे दूसर काम करी। तो रहा दे होती दुलहिन, बर्तन हमहिन मांज दीती। जा अम्मा, तू तो गजब ही हयू। अब पुरनिया होई के तू चलबू बर्तन मांजबू, उहो पतोहू के रहते? अब केथुक ताई अम्मा, मनई पतोह लइके आवत है। जब पतोहू के रहते सासे के कुल काम करे के परे, तो पतोहू के रहे कौन फायदा बा? अरे त दुलहिन, हम देकरे मारा कहत हई, अबहीं ननके तैयार वैयार करे के बा। हम बर्तनवा धोए दी, तू जा तू ओकर नहाए धोआए दिया, तू तैयार कर दिया तू। त जा तू ना अम्मा, तू ही तैयार कर दिया। अरे दुलहिन, हमसे उ नाई पहिरत कपड़ा उपड़ा, हिनिन हिनिन करे अब्बे। और टाई वाई का दका दका बान्हत ही, उ कुल हमरे अउबे नाई करत बान्हे। जा तू ही तैयार कर दिया, लावा हम धोए दी बर्तनवा। आ तू जाबू तब्बे होमवर्क होमवर्क ओका देख लेबू। हम पढ़े लिखे ही, ओकर होमवर्क होमवर्क देखि पाउब? अच्छा हे अम्मा, तू चला त हुना तेल वेल लगावा गोड़वा में, कपड़ा उपड़ा पहिरावा। और ड्रेसवा छांट दे है अम्मा, बिहान 26 जनवरी हुए, बिहान जइहें पहिर के, यार ड्रेस उरेस ना पहिर के जाए के बा। वही धरे है नॉर्मल कपड़ा रोज पहिरे वाला, वही में के पहिराई दिया एक ठो। और टिफिनिया उफिनिया भरे है वो का? सब्जी पराठा बनाई के धरे है अम्मा, लेकिन अबहीं टिफिनिया में नाई भरे है। एक काम करे अम्मा, तू चला गोड़वा में तेलवा वेलवा लगावा, कपड़ा उपड़ा दिया पहिरे, अब्बे हम हाली हाली धोए के बर्तनवा आवत है, टिफिनिया उफिनिया भर दिया भाई। त ठीक बा दुलहिन, चलत हई हम, तोहन लोग तैयार करबे नीक बेकार, आ जल्दी जल्दी बर्तनवा धोए के आयो। भैया, हाली हाली तेल वेल लगाई दी गोड़े में, और कपड़ा पहिर लिया, पहिर के जल्दी तैयार होइ जा, बार बार झाड़ लिया। अरे मोरी माई रे माई, पड़वा ऐसा होई गा बेटवा, अपने हाथे तेलौ नाई लगावे देती, बड़े दुलार में पालती हई बेटवा। अरे हे अम्मा, ई काम करती हयू? अरे दुलहिन, देखती नाई हयू, अपने लड़िकवा के तैयार करत हई, जात बा पढ़े। त को हो अम्मा, एतना बड़ा होई गए, अपने से नाई तेल वेल लगाए पाउती, दई दिया करा, लगाए लिया करे। का अबहिन से एतना बड़े सेवा पाती करती हयू? त का भवा बहिनी, केतना बड़ा होई गा हमार बेटवा, तीन चार लड़िका के बाप होई गवा का? देखा तू, हमार बड़की पतोह खुदे हरदम एकरे सेवा में लागी रहत है कि तो हमार बड़की दुलहिन तेल बुकवा लगावे, तैयार करे कि तो हम तैयार करी। अबहीं केतना बड़ा है ये बाटे हमार भैया। त करा खूब सेवा कुल घरे मिल के। यैसे हमरे नैहरवा में एक जने रहे, बड़ा दुलार रहा उनका। माई, भौजाई, बाप, भाई सब बड़ा दुलार करत रहे, बड़ी सेवा उनके होती रही। आ जैसे बड़ा भए, लइके फरार होइ गए कौनो का। कुल दुलार हाली गवा सबके। ए, नहीं तो। का रे छबिलिया, तोरे जबनिया पे नागिन बैठी रहत है, जब बोला थी तब ते उल्टे बोला थी, कभो सोझा बोल दिया कर। देखा अम्मा, हमें सेफलाए सेफलाए बतलाए ना आवत, जवन बात हम कही सोझे कही थी, चाहे केहू के नीक लागे आ चाहे लागे बेकार। हाँ, हाँ, तू तो राजा हरिश्चंद्र के माई भई नहीं हयू, सही सही बोलबे करबू। बहुत ज्यादा सत्यवादी भयो, जा कहीं अपने घरे सत्यवादी बना। ये हमरे खिया ना आवा करा ज्ञान दिए। आ का करे हम केहू ज्ञान दी बूढ़ा, करती है तो कर तू ना, हमारे का लागत बा, है नहीं तो। मोरी छोटका बेटवा, छोटका बेटवा, बड़की जीजी मारी आगे पीछे डोला करी है। हमार देवरवा, हमार देवरवा, सबेरे से संझा ले 24 घंटा ये नहीं पीछे लागी रहत ही। ये नहीं ताई एक ठो, दू ठो लड़िका नहीं पैदा करत हैं कि एक ठो अपने गेदहरा पैदा कर लिए। मारी एतना दुलार करती हैं, बिहान का पता नहीं का हुए का नहीं, ओकरे बारे में नहीं सोचती हैं। हुए बहिनी, केहू कुछु करे, हमसे कवन मतलब, हम आपन देखी, दुनिया जाए चूल्ही भाड़ में। ए भैया, चला पैंट पहिर लिया, जूता पहिराई दी तुमका। और तोहर भौजी देखा वही पराठा सब्जी बनाई धरे हैं, टिफिन में चला भर दी और जा पढ़े। कहीं बाजे बांसुरिया हमारे मन की, कहीं बाजे बांसुरिया हमारे मन की, कहीं बाजे बांसुरिया। ससुरु हमारे हलवैया कई नौकर, लई आवै मिठैया हमारे मन के, कहीं बाजे बांसुरिया हमारे मन के। लई आवै मिठैया हमारे मन के, कहीं बाजे बांसुरिया हमारे मन के, कहूँ बाजे बांसुरिया। दुलहिन, ए दुलहिन, कहो हे दुलहिन। हाँ अम्मा, का बा? कहत है दुलहिन कि ननकना अब बड़ा होइगा बाटे, कॉलेजवा के पूर होइगा बा, अब हॉस्टल में पढ़े जवैया है। अब कहत रहे दुलहिन कि 25,000 महीना फीस ही लागे, और 50,000 इकट्ठे जमा करे के मांगे है। तो का भय अम्मा, फीसिया चाहे जेतनी लागे, अब पढ़ावे के बाद तो फीसिया तो जमा ही करे के परे ना देवर जी के। तो दुलहिन पैसवा कहाँ बा एतना? जौन भैया कमात है कुल यही पढ़ाई लिखाई में खतम होइ जात, घर के खर्चे पानी में। 5,000 तो हम धरे है अम्मा, लेकिन वतने में का होबइ करे? 5,000 में का होए दुलहिन? कहत है जाई गउँवा में कर्जा मांगी लाई, केहू न केहू से कहब तो जरूर है कुछ न कुछ मिल जाए। हम तो कहत है अम्मा, गाँव देश में कर्जा ना लिया, गाँव देश के मनई से कर्जा लेबू अम्मा, जहाँ चार छह दिन बीते, तहाँ एक दुआर छेंके लगिहैं, हमार कर्जा दिया, हमार पैसा दिया। एसे अच्छा बा अम्मा, गाँव के मनई से कर्जा पाती ना लिया। तो दुलहिन भैया के नौवा एडमिशनवा करावे के बाटे, कहाँ मिले एतना पैसवा? ये अम्मा, हमार मटर मलवा 50,000 के बाटे, उहे मटर मलवा लइ जा सोनार खिया गिरहु धइ दिया, 25,000 लइ लिहू। ओकरे बाद अम्मा, जब देवर जी पढ़ लिख लइहैं, कुछ बन जइहैं, उनका नौकरी लाग जाए, तो पैसवा कमाए लगबे करिहैं, तो फिर छोड़ाई लइहैं हमार मंगलसूत्रवा। जानत है अम्मा, हमें पता बा, देवर जी जब कमाए लगिहैं ना, तो पहली सैलरी हमहिन का लाग देइहैं, हमरे हाथे धरिहैं हमार देवर जी। अरे तो दुलहिन काहे ना धरिहैं तोरे हाथे पे लाइके, एतना उनकी ताई करत हऊ, पढ़ावत हऊ, लिखावत हऊ, तब करबे करिहैं ना। लेकिन दुलहिन पहले उनका एडमिशनवा हुए, पढ़ई लिखई, तबे न कुछ बन पइहैं। अम्मा तू परेशान ना हुआ, हम आपन कुल गहना बेच डराउब, हम कुछ ना पहिनब चारे, लेकिन हम देवर जी का पढ़ाई ना रुकाई देबे। चला अम्मा, मंगलसूत्रवा दइ दी, लइ जा गिरहु धइ के, और पैसवा लै आवा, लगाई दी हम अकाउंटवा में। पैसा चाहे जहाँ से हमें जुहाए पड़े अम्मा, हम जुहाए के देबे, लेकिन देवर जी का हम आगे जरूर बढ़ाउब। चला दुलहिन, ये ऐसे भौजाई भगवान जेका दइ दिए ना, उ जिंदगी में जरूर आगे बढ़ी जाए। अच्छा चला अम्मा, दइ दी गहनवा लइके जा, नाहीं लेट होइ जाए, जल्दी जमा कइ दी, जल्दी जल्दी एडमिशन होइ जाए। कहो हे अम्मा, केतना दिन के बाद आज ई खुशी के दिन आई बाटे। देवर जी पढ़ लिख के टॉप कइ लिहिन अम्मा, सरकारी नौकरी लाग गए। वो देखा, ओतना बड़ा शहर में घरौ बनवाई लिहिन, गाड़ी खरीद लिहिन, कुल कइ लिहिन अम्मा। जिहे जान ली अपने सबके सपना पूरा होइ गवा। हे दुलहिन, जेतना मेहनत कइके हमार बेटउआ पढ़ाई लिखाई करिसी, ओकर चार गुना मेहनत तो तोहरे दूनो परानी के है। हाँ, हमार बड़का बेटवा दिन रात एक कइके रुपया कमाई के हमरे छोटके बेटवा के पढ़ाइस लिखाइस, तब आज हमार भैया बड़ मनई बना है। अरे अम्मा, उ तो हमरे सबका फर्ज रहा, बड़ा भाई और बड़ी भौजाई होई के एतना ना अगर कइ पाइत, तो हमरे सबके रहे कवन फायदा रही। ए दुलहिन, तू बहुत अच्छी है। आजकल के जमाना में केहू के सग भाई भौजाई एतना नाय करते केहू के साथे। ए अम्मा, तो का भवा, बचपने से लइके अबहीं तक हमरे सब उनका देखेन भालेन। अब वही नौकरी पाई गे, अब वही अपने सबका देखिहैं भालिहैं। काहे न देखिहैं भालिहैं दुलहिन? आखिर तोहरे सबके मेहनत से आज वही नौकरी पाए हैं, बड़ मनई बना है। तो कहो अम्मा, देवर जी घरा वरा बनवाई लेहे हैं और पूजा पाठ करावत हैं, बलाए हैं, आवा चला जाए। हाँ दुलहिन, हम तो तैयारे है, चला चला बसा पकड़ लिया जाए और पहुँचा जाए। हे अम्मा, चलत हई देवर जी के लगे, देवर जी जरूर हमरी ताई कुछ न कुछ बनवाए के धरे होइहैं। देखियो, अब्बे हमका सरप्राइज जरूर देइहैं। हाँ दुलहिन, काहे ना देइहैं, सारी जिंदगिया तो तू उन्हीं पीछे खपाए देहु आपन, तो दियबे न करिहैं। हे अम्मा, 5-6 साल होइगा देवर जी का देखे, और अब का जानी चीन्ही पावा जाए कि नाय, मोटाए गा होइहैं अम्मा। और का दुलहिन, नौकरी पाए बा हमार बेटउआ, नीक नीक खात होए, बढ़िया बढ़िया घरे में रहत बाटे, त मोटान त होबे करे। ये अम्मा, का जानी अपने सबका चीन्ही पावे कि नाय? चुप रहा तू दुलहिन, अब एतना नाय ना कि बेटउआ हमार चीन्ही ना पाए। देखियो, दूरिया से दौड़ के अपने सबका गले लगाए ले। अच्छा हे अम्मा, अब हमरे रहाई से नाई ना, चला जल्दी, जबले हम देवर जी का देख न लिया, तबले हमरे करेजवा में संतोखै न होए। हाँ, और कहा देवर जी, भले हया? ठीक है भाभी, ई बतावा, आवे में कौनो दिक्कत परेशानी त नाई भय? नाही बेटवा, कौनो दिक्कत ही नाई भय। गाड़िया में बैठन दोनों जनी, और भुर्र से पहुँच गयन। अरे देवर जी, एतना दिन से तुहे देखे नाई रहन, हमार एकदम करेजवा भक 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 बरत रहा। अबहीं तुहे देख लिहन, तब जाए के हमार करेजवा जुड़ान। जब से सुने हई भैया कि तोहार नौकरी लाग गए, तब से जान लिया रोज हमरे जीव का लगी है, अम्मा चला, अम्मा चला, अम्मा चला, देवर जी का देखि आई, मिलि आई। उ तब कहा देवर जी, तू फोन कइके बलवाई लिहा, नाहीं हम अवइया रहेन अपुनै। ये अम्मा, केतना सुंदर घरा बनवाए हैं देवर जी, हमें लागत मजे का पैसा कमात है। कहो देवर जी, बड़ा वीआईपी घर बनवाई लिहा। हाँ भाभी, 6 लाख रुपया महीना कमाई थी, तो एतना बढ़िया घर न बनवाउब? 6 लाख महीना? अरे देवर जी, हम जानत रहन तू एक दिन जरूर हमरे सबका सपना पूरा करबा, जरूर हमरे सबका नाव करबा। देखा, आज हमरे सबका अरमान पूरा होई गवा। अरे भाभी, ई मकान ना, फ्लैट हुए फ्लैट, 1 करोड़ के लागत लगाए है एका बनवावे में। 1 करोड़? ए भैया, उ दुआरवा जवन गड़िया खड़ी बाटे, फोर व्हीलरवा, उ केकइ हुए? बड़ी नीक लागत रही, चम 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 चमकती रही। अरे भाभी, उ हमरे गड़िया हुए। और वैसे एक गाड़ी और वही बगलिया खड़ी रही हुए, उहउ अपने हुए। ए अम्मा, सही कहत रहे हो, देवर जी फुरे बियाहे योग्य होई गा है और नौकरियो पाई गा है। प्रधान जी कहते रहे कि हमरे बिटिया से बियाह कइ दिया। चला अम्मा, धूमधाम से देवर जी के बियाह करा। अब खुशी के दिन आए बा अम्मा। चला भैया, तोहार नौकरी लाग गए, जाना हमरे सबका दुख कटि गवा। हमरे बड़की पतोहू और बड़के बेटवा केतना सब ताना मारत रहे कि पढ़ावत है, कुछ बनी न पइहैं, कुछ बनी न पइहैं। नौकरी पाइ गए भैया, एतना बड़ा अफसर बन गए, सबके मुँह में करिखा लाग गए। अब भैया नौकरिया पाइन गया, घर दुआर बनवाइन लेहे है, आ लड़की हमरे सब देखे है, चल के बढ़िया तुहू देख लिया, आ चट मगनी पट बियाह होई जाए, पतोह आई जाए हमरे सबका, हमरे सबका सुख मिले। कौन है जी, किससे बात कर रहे हो? ई के आ भैया, जैसे कौनो मेहरारू बोलत बाय। अच्छा अच्छा, समझ गयन। अरे जब एतना बड़ा वीआईपी घर बनवाए हया, तो एकर देखभाल करे ताई नौकरानी चाहबे करी, खाना वाना बनावे ताई नौकरानी हुए ना। उ भाभी। ये लोग कौन है जी? वो सोनम। कितनी बार तुम्हें समझाया है कि भिखारियों को ऊपर मत आने दिया करो, फिर भी तुम नहीं माने। क्यों बुला लिया इनको? अरे सोनम, ये सब भिखारी ना हुआएँ, हमार माई और हमार भौजी हुआएँ। नमस्ते करा। बाप रे, ऐसी है इनकी माँ और भाभी। नमस्ते, नमस्ते। नी खुश रहा। ए भैया, ई के हुआ? हे माई, ये हमार वाइफ हुए, हम बियाह कइले है इनसे। अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, कहो देवर जी, नौकरिया लगत है तू बियाह कइली है, यक्का दाई हमरे सबका बतउबा उचित नाई समझे। ना अम्मा से यक्का दाई कुछ कहा, ना हमसे कहा, ना अपने भैया से कहा, आ ऐसे तू चुप्पे चुप्पे बियाह कइली है, ई तो गजब किहा देवर जी। कहो भैया, केतना हम सपना सजाए रहन, केतना दिन से हमरे दिल में अरमान रहा, हमार भैया नौकरी पइहैं, घर दुआर बनवइहैं, बढ़िया लड़की देख के उनके बियाह करबे, बाजा बाजे, डांस करिहैं सब, बराती जाए। माने भैया हमरे कुल अरमान तू तो पानी फेर दिहा, सब हमार सपनवा चकनाचूर कइ दिहा। का बताई माई, एतना हानन फानन में कुल होई गवा कि केहू कुछ बतावे के मौका ही ना मिला। अब जहाँ हमार नौकरिया लागी, वहीं एनहू नौकरी करत हिन। अब वहीं दुनो जनी से अपन बात व्यवहार बढ़ गवा। अब इनका मम्मी पापा कइ दिहिन बियाह तो कइ लिहन। वैसे माई, तू गाँव के लड़की से बियाह करतू, हमका गाँव के लड़की पसंद ही ना है। अब अपने मन के हम बियाह कइ लिहे है, यही में तोहरे सब खुश रहन। अरे मोरी मैया रे मैया, देखत है अम्मा कि काव कहत है देवर जी। लागत बा देवर जी फुरई बदलि गए। दखिनाही झूठे नाय कहती रही अम्मा, सही कहती रही। अरे सोनम, बैठी क्यों हो? जाओ, मेरी माँ के लिए और भाभी के लिए नाश्ता वास्ता लाओ बना के। इतनी दूर से आई हैं, थक गई होंगी। पहले तुम अपनी माँ और भाभी जी को बोलो कि जाके नहा धो के फ्रेश हो जाएं। जब से यहाँ बैठी हैं, तब से पूरा बदबू से भर गया है कमरा। कितना बांस मार रही हैं ये लोग। और रही नाश्ता बनाने की बात, तो मैं नहीं बनाने वाली किसी के लिए नाश्ता फास्ता। मैं जब अपने खुद के लिए खाना नहीं बनाती हूँ, तुम्हारे लिए नहीं खाना बनाती हूँ, तो इनके लिए कैसे बनाऊंगी? और वैसे भी गांव के लोग खाते भी क्या है, वही घास फूस। तो तुम ही जाके कुछ बना के खिला दो। अहि रे मोरी मैया रे मोरे बप्पा। अम्मा, ये अम्मा, अब उठ जाए अम्मा, उठा चला अब गाँव। अब हम हियाँ एको मिनट न रुकब अम्मा, इतनी बेइज्जती हुअत बा, अब ऐसे ज्यादा बेइज्जती ना हम झेल पाउब। काउ बताई दुलहिन, पूरी जिंदगी तू यही हमरे बेटवा के पीछे अपन बर्बाद कइ दिहू। हियाँ तक कि तू अपन खुद का लड़िका नाहीं पैदा किहू इनके पढ़ावे लिखावे के चक्कर में। अब आज दिन इनके मेहरी काव काव नाहीं कहि दी के चली गए। उ जवन कहिस तवन कहिस, वकई दुख हमका नाहीं न ज्यादा, लेकिन ई बेटउआ हमार बैठे बैठे सुनत बा, कुछ बोलता ही नाहीं न, ये कई ज्यादा हमें तकलीफ ही बा। ये अम्मा, दखिनाही सही कहती रही कि जिज्जी तू केतनो करबू, जब बड़ा होइहैं, नौकरी सौकरी पाई जइहैं, मेहरी आई जाए, तो बदल ही जइहैं। आज दखिनाही बतिया सही होई गई अम्मा। अब गाँव देश के मनई और हमार मजा लेइहैं, और ताना मारिहैं। ए भैया, एतना तोहार भाई भौजाई तोहरे साथ किहे रहे, तब्बो तू एक्को दाईं नाहीं कुछ सोचा, अपने मन के बियाह कइ लिहा। आ तोहार मेहरारू हमरे सबके कौनो इज्जत नाहीं करत बा, तो हमरे सब अब ना रुकब। जैसे आए रहन वैसे चली जात है। अरे माई, वह पढ़ी लिखी हईन, बहुत बड़े घराना से हईन, तोहरे सबका उनसे असमियर बतिये नाहीं करे के चाहत रहा। कहाँ कहा देवर जी, तोहार मेहरारू उल्टा सीधा बोल के गबो किहिस, वही तारीफ दारी करत है। हमरे सब का काव कहन? ए भैया, अब हमरे सब एक्को मिनट हियाँ ना रुकब, हमरे सब जात है, तू रहा अपन मेहरी लइके। ए माई, अब तो रात होए वाली बा, रतिया में कहाँ जाबा? अब आज रात यहीं बिताई लिया, कौनो खान रह लिया, बिहान सबेरे जायु। वाह देवर जी वाह, बचपन से पाल पोस के तुहे बड़ा किहन, पढ़ाएन लिखाएन, आज नौकरी पौते तू बदल गया। सही कहत है दुनिया, सही कहत है कि जब आपन नाय होते तो परावा का होइहैं। तू का आपन समझन, तू परावा होई गया। भौजी, हमका गलत ना समझा, हमहू नौकरी पाई गए हई, अच्छी अच्छी सोसाइटी में अच्छे अच्छे मनई के साथे उठना बैठना हमार होई गबा, तब इतना तो बदलाव हो ही न जाए। अब कहूँ जावे के जरूरत नहीं ना, रात भर रहत जा आराम से, खा पिया सोवा, सबेरे बैठाई देब गाड़ी पे, सबेरे चली जाए। ये अम्मा, जब इतनी दूर से आइन हई, तो रतिया भर के बात ही बाटे, चला एक रात बिताई लिया जाए, बिहाने चला जाए। अच्छा हे अम्मा, अपने सब पुराने ख्यालात के मनई हई, अपने सब उल्टे सोची थी। अब देवर जी पढ़ लिख लिहिन, बढ़िया नौकरी लाग गए, अब आजकल के जमाना के हिसाब से बियाह कइ लिहिन आपन, तो यहमा कवन बुराई बाटे? अम्मा हो, वनही खुशी में जान ली अपने सबके खुशी बाटे, जानियो। आ हे अम्मा, दुलहिनिया बड़ी सुंदर बाटे। आ भले अबहीं सहुरवा नाई ना, अबहीं बचपना बा अम्मा, कहाँ उतना बुद्धि दिमाग होए, उमरिये केतनी बाटे। धीरे धीरे अम्मा बोले चाले ढंग सहूर होई जाए। का बताई दुलहिन, एतना तू हमरे बेटवा के साथे किहे रहिउ, और तोहरे साथे ये समियर व्यवहार किहिस, तब तू नाई दिल पे लिया था। हे अम्मा, का बेटवा जांघी फाग दिए तो मनई जांघ काट के बहाई दिया था। अब उनका बेटवा मान के पाले पोसे है, तो छोट मोट गलतियों तो माफ कर दिया भाई। सुनो, ये लो, मेरी नौकरानी का गुदड़ा है ये, और यही ओढ़ कर दोनों लोग सो जाना यहीं पे। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाती हैं। इन लोगों से अच्छी तो मेरे मायके में नौकरानी लोग रहती हैं। अरे मोरी माई, एतनी पातर कथरी, एतनी पातर कथरी तो हमरे सब गर्मी में ओढ़ित बिछाई थी, ठंडी में एका ओढ़े जाड़ जाए। यही मारा कहत रहन दुलहिन चला भाग चली, लेकिन तू कहिउ नाही, रुका। हे अम्मा, अब तो रात ही होई गबा, इतना रतिया में जाबू कहाँ? अब कौनो खान रतिया बिताइन लिया जानी, सबेरा भाग चला जाए। अरे वाह, केतना बढ़िया हमरे दुलहिनिया के बेडरूमवा बाय। आहि रे मोरी मैया, केतना महंगा महंगा चदरा बिछाए बा, पर्दवा केतना सुंदर बा। अरे राम राम, हे ई का बा धरा बा? एकदम जैसे पिक्चरिया उच्चरिया में देखत रहन, वैसे एकदम बा। गद्दवा केतना गुलुल गुलुल करत बा, एकदम यहाँ पे तो बिना मन का ही औंघाई लाग जा। ओई माँ, ये यहाँ कैसे आ गई? तुम यहाँ क्या कर रही हो मेरे बेड पर? तुम्हारी हिम्मत कैसे हुई मेरे बेड पर बैठने की? आजा दुलहिन, वहीं एक्कै जगह बैठे बैठे हमार जीव अकुलात रहा। हम कहन चली देखि आई भीतरिया में कहाँ काव काव बना बाय। आउट, आउट, गेट आउट, निकलो जल्दी यहाँ से, भागो। जाहिल गंवार घटिया औरत कहीं की, निकलो यहाँ से। जब से आई हैं लोग, मेरा दिमाग खराब करके रख दिया है। यहाँ वहाँ, जहाँ देखो वहाँ पहुँची रहती हैं, पूरे घर का कबाड़ा बना दी हैं। कहो हे अम्मा, सोचे रहन अपने दोनों जनी कि नौकरिया लाग जाए जी के तो बढ़िया जाए, बारात वारात लइके चला जाए, लेकिन देवर जी आपन बियाह पुनः कइ लिहिन अपने मन के। तो अब तो जौन हुए के रहा होइन गवा। हम तो कहत हई अम्मा, आई है तो लियाई लै चला छोटकी का, अब घरे चल के भोज वोज कई दिया जाए। सही कहत हउ दुलहिन, बेटउआ बियहवा हियाँ कइ लेहे बाटे, लेकिन गउँवा वाले तो नाहीं जानत हैं। गउँवा वाले जान जइहें तो भोज मांगिहें खाए का। तो अबहीं नवा नवा बियाह भा बा, चल के यही लागे भोज वोज कराए दिया जाए, छुट्टी मिले, नाहीं केहू पनियो न पिए अपने सबके हियाँ। उहे तो अम्मा, उहे हमहू सोचत हई। अब्बे आवे देवर जी तो उनसे कही। का बात बा भाभी, का कहवइया है? ई कहत हई देवर जी कि हमरे सब आइन हई, तो तोहरे दोनों जने चली चला गाँव, वैसे घूम टहरिया है, वैसे दुलहिनिया से बियाहवा करे है तो भोज वोज कराए दिया जाए गउँवा मा, गउँवा के मनई सब जानी जाए कि तोहर बियाह होइगा। देखो जी, मैं नहीं जाने वाली हूँ गाँव। गाँव के लोगों से वैसे मुझे घिन लगती है। ई का कहती है छोटका? गाँव के मनई जबले भोज ना खइहें तबले जनिहें कैसे कि तोहार इनसे बियाह भवा बाटे? गाँव के मनई पानी न पीहें अगर जान जइहें हियाँ बियाह कैली है। चलो सोनम, मैं तुमको अंदर समझाता हूँ। चलो। देखो सोनम, एक तो मैंने अपने घर वालों के बिना मर्जी से तुमसे शादी कर ली, बिना बताए उन सबको, और मेरे गांव वाले भी नहीं जानते कि मेरी शादी हुई है। तो गांव में जब तक शादी का भोज नहीं खाते हैं लोग, तब तक घर में पानी तक नहीं पीते। तो हम लोगों को गांव चलना पड़ेगा। एक बार भोज हो जाए, उसके बाद तुम कभी मत जाना गांव। चलो फिर ठीक है, लेकिन मैं एक ही हफ्ते के लिए जाऊंगी, उसके बाद तुरंत मैं आ जाऊंगी यहाँ। और सुनो, अपनी माँ और अपनी भाभी के लिए ट्रेन का टिकट निकाल दो और मेरे लिए, अपने लिए फ्लाइट का टिकट निकालो। चलो ठीक है, नेट चालू है, जल्दी से मैं टिकट बुक कर लेता हूँ। अरे मोरी बहिनी, केतना नीक किचनवा बाटे, यही खाना वाना बनावत हमार छोटकी। जाना जाए, गाँव रहत रहन, कहूँ दाना चबाई लियत रहन, कहूँ ढूंढा खाई लियत रहन, कहूँ बहिनी चना भुट्टी के चबाई लियत रहन, चटनी पीस के, कहूँ मन नाई रहत रहा चना वना, तो नून पीस के जात रहन, चना के सगवे खाए आवत रहन। अब हियाँ हमें कुछ देखाबे नाई करते। वह एक दाईं नाश्ता करे रहन, एक दाईं खाना खाए रहन। अब बहिनी हमरे भूख ही लागी बा, कुछ देखातउ नाई ना कुछ खाई। अरे, ई तो काजू बादाम हुए। लावा बहिनी, जब कुछ नाई देखात बा, त इहे दुइ ठो खाए के पानी पी ली। अरे, ये क्या कर रही हो तुम? हे भगवान, ये काजू बादाम का डिब्बा तुम्हें कहाँ से मिल गया? छोड़ो डिब्बा। मतलब तुम्हें एक पैसे की तमीज नहीं है? तुम्हारे लिए ला के रखी हूँ काजू बादाम, बड़ी आई काजू बादाम खाने वाली। पता नहीं जिंदगी में कभी देखा भी है काजू बादाम? चली है बड़ी काजू बादाम खाने। जाओ भागो यहाँ से। हे भगवान, एकदम से दिमाग खराब करके रख दी है। पता नहीं कब रात बीतेगी, सुबह हो और ये लोग यहाँ से जाएं। हे भगवान, कहाँ चली गई ये मोटी औरत, मुझे यहाँ अकेले खड़ा करके? अरे मोरी माई हो रे मोरे बापा, बड़की जिज्जी के देवरानिया का देखा, ई तौ जवान ड्रेस पहिरे बा। सुनो, ये बताओ, यहाँ किसी मोटी औरत को देखा है? अभी यहीं थी, पता नहीं कहाँ चली गई मोटी। मोटी? अरे बहिनी, वह तोहार बड़ी जेठान हुए, उनका मोटी मोटी कहत हयू। अरे उस मोटी को मोटी नहीं कहूंगी तो क्या पतली कहूंगी? इतनी मोटी है भैंस जैसी। अरे मोरी माई हो माई, भैंस जैसी। अरे बहिनी, ई तू काव कहती हयू? तोहरे कहतउ नाई शरम लागत बा? जेका मोटकी भैंस कहती हयू, वनही न पढ़ाई लिखाई होती ना, तब आज तोहर मनसेधू नौकरी ना पाए होते। जौन मोटकी भैंस कहती है। क्या? क्या न प्या? जानती हयू? केतना बड़ा रहे पिल्ला भर के तोहर मनसेधू। तोहर जेठान उनका हगावे, शौचावे, नहुआवे, धोआवे, कपड़ा लत्ता छांटे धोवे, तैयार करके स्कूल भेजे, टिफिन बनावे, दूध पियावे निप्पल में भर भर। वनका मनसेधू जेतना पैसा कमात रहे हैं, सब तोहरे मनसेधू पढ़ाई में लाग गवा बाय। जेतना त्याग हुआ बेचारो के हैं तोहरे सबकी ताईं, ओतना केहू कहीं न पाए। इहै नाय, तोहरे मनसेधू के जाति, वो बेचारा अपन खुद का लड़िका नाय पैदा किहिन। गाँव, देश, टोला, मोहल्ला सब उनका ताना मारे, बाझिन हुए, लड़िका नाय हुआ ताईं, लेकिन केहू के बात वे नाय सुनिन। तोहरे मनसेधू के जाति अपन पूरी जिंदगी बर्बाद कर दिन। अब आज दिने उनका तू मोटकी भैंसिया कहत हयू। छोटका, लिया बहिनी, आ गई तोहार मोटकी भैंसिया। दीदी जी, मुझे माफ कर दीजिए, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई जो मैं आपको समझ नहीं पाई। बताओ दीदी, आप मेरे हस्बैंड के लिए अपनी पूरी लाइफ खराब कर दी, बच्चा तक नहीं पैदा किया और इनकी नौकरी के लिए अपना गहना तक बेच दिया, और तब भी मैं आपको नहीं समझ पाई। कितना उल्टा सीधा मैंने आपको बोल दिया। मुझे माफ कर दो दीदी। आज से आप मेरी जेठानी नहीं, मेरी माँ हो दीदी, माँ। और अब आप लोगों को यहाँ गांव में नहीं रहना है, आप लोग मेरे साथ रहेंगे फ्लैट में, हमेशा हमेशा के लिए। देखियो बहिनी, त्याग और तपस्या कभो विफल नाय जात।